एंजल। का? दूध पी ले बेटिया। पापा, हमार डैडी कहाँ गए? तोहार डैडी कहाँ गए? हाँ। बिटिया, तू आज हमसे कौन प्रश्न करत हऊ बहिनी? तोहार डैडी बिटिया यह दुनिया में नाई हैं, तू बिना डैडी के हऊ। हे, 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 ई का करत हऊ? ई बतावा, भर गिलास के दूध पियावत हऊ, आदमी त खाए गऊ, बिटिया के जोधा बनावत हऊ, पहलवानी सिखावत हऊ। हे बहिनी, एक गिलास लेहे है, पूरा दूधवा यह बाटे, जानू, लेके जा बिटिया है। कहे रहा तोके दूध लेवे खातिर? हम अपने बेटवन बदे मंगाई थे, तोरे बिटिया बदे मंगाई थे? अरे लड़किया है, इहू के गिलास दे देत है, का भा? हक कंडाइन कहीं के, भतार खाए गए ना, यहाँ बिटिया के जोधा बनावे लड़ावे खातिर। ई मरा के कल से पूछे कि तू किचन में गोड़ मत धरा करा, ठीक है ना? तोहार अपसगुन बा गोड़ धरब। जाओ मत। ले गई हमरे बेटा के दूध पिया। हे भगवान, एक बिटिया देख हमार गोड़ बांध दिया। कौनो बात नाहीं बे, मनई के ऊपर दुख परत है। ले बहिनी, दूध पी ले। आंटी के बात अपने दिल पे मत लियो ना, हम आई, हम तोहार पापा हुई, तोहार मम्मी हुई। का बताई, इतनी गझिन गझिन सरसे होइगी ना। गझिन सरसों का बढ़िया, और कुछ पे ध्यान ना रहे तोहार। अरे तो गझिन सरसों बा, ना ऊपर देखो आलू परे। चुप रहा, बिहान कबराए जाई सरसों। का बोला? का थई? हाँ। एक भदेली दूध रखे रहे अपने बेटवा के पिए खातिर। हाँ, हाँ। बाकी तोहार जौन हऊ भौजी हैं, हाँ। हर जौन अपने भतार के खाए गई बा। कैसे कहा तू वो उल्टा सीधा हमारे भौजी के बारे में बोलत हऊ? अच्छा, बड़ी प्यार आवत भौजी से। अरे भौजी हैं जौन हमारे भैया का औरत हैं जौन हो, भैया इतना कुल बनाए बिगाड़ देहन। बात कवैया आई, बुरा मत मनिया, अब हमका बिगड़िया बोलिया। का बोला? का थई? हाँ। तोहरे भौजी के एक बिटिया बा। हाँ, हाँ। और उनका काव रखे है या बेमतलब का? कहे के मतलब जौन घर दुआर तोहार भैया बना के गए हैं, हाँ, हाँ। तो हमने के काम देई ना। तो साफ साफ बतावा का कहे चाहत हऊ तू? कहे ई चाहत हई कि ओ ना रहे तो ठीक बा, काहे से हमार दू ठे लइका हन, ओन रही हम रह तू रहबा। अच्छा, ओ कहाँ चाहे? ओन जहाँ से आन कदे जाए वही। उनकर आदमी ना बा, केकर खातिर रहे, के उनकर देखी? अच्छा, उनकर हम देखब। अरे मोरी माई रे, बड़ा तू देखे वाला भले देखा तो मार मुँह फाड़ जी बहिए। बड़ा देखे वाला भाई। काहे ना देखा भैया, इतना जवन हो राज रियासत कुल बनाए देना, भैया के देना, जवन है खड़ी है, और तू कहा था जवन ना देखा उनकर हम, काहे ना देखा? सुना मुँह तोड़ नाई भैया भैया करे, कहा मत जोर से, जे सुनी है कही। हम सोचत ही ना, जौन तोहार भैया बनाए हैं ना, हाँ। एमे बस हम तू, हमार बिटिया बेटवा राज करे। एमे तोहार भौजी कैसो ऐसन गुड़ी गुबाड़ी करता कि हट जा। अरे बात तो देख, तोर बात पगला गेले तोहर मतिया मार गइल बा एकदम भौजी, भौजी। अरे तो भौजी का बा, एक लड़की बा, शादी बियाह कइ दे, बिहान घरे दुआरे अपने चली जाए। अब भौजियो जौन है कुछ दिन मेहमान बा, जिए मर बिलाए जाए, बाकी मिला जुला तो हमरे तोरे होत, काहे भौजी भगावे चक्कर पड़ी है। हम ना देख पाई। तो काहे ना मानत हई? ओकर शादी बियाह हो जाए, विदा कइ दे, बिहान को अपने घरे दुआरे चली जाए। अच्छा, तू का सोचा है, बियाह कइ दे, विदा कइ दे, अपने ससुरे जाई, तो जौन भौजी का हिस्सा है, तौन हमें मिली? कबो सोचा मत। जौन तोहार भौजी है ना, बिटिया के बियाह कइ के दमाद लिया के मूड़े पे बैठइहैं, मूड़े पे से मुतवइहैं। तोहू के समझ में आए, हमहू के। जौन 2 बीघा खेत है ना, तू सोचला भौजी विदाई कइ दे बिटिया के, तो खेतवा हमरे बेटवा के नामे होइ जाए। एको होए ना। देख लिया, वो बंटवाए दिहा, वो बिटिया के दिहा, अहीं दमाद रही निक लागी हो। अबहीं के तैं परफेक्ट बात करी। अब हम समझे हैं कि मतलब जौन है वो अपने बिटिया के शादी बियाह के हम कुल मर रोजगार कइ देब, हाँ। तो बिटिया को निवासा दे देब। नाहीं, तू सोचला कुछ पैसा कौड़ी लगा दे, बियाह शादी कइ देब, अपने घरे हो जाई, जौन हक हिस्सा होई हमार होई, हाँ। कुछ ना ऐसन होई। तोहार भौजी इतनी चालाक है, जे अपने आदमी के ना सोचे सो मर गल, बाकी सोचे नहीं कि हम बड़ी हाई फाई में रही, साड़ी कपड़ा हमार पहिन नावा नहीं, फार नावत है। यहाँ तक किचन में इतना गन्हमाए रहत है कि का बताई। इनका देखब सुबेरे जैसे राम राम करत उठब हम, वैसे दर्शन दे दिहे। कुछ बारे राती का रोटी, और राती का रोटी तोका देबे। तू घबरा जिन मलकिन, तू जवान आज तू हमें बात बताओ, हमार आँख खुली है, हम ऐसन होए न देब। सबसे बड़ी बात ई है कि वो अपन बियाह करी अपने बिटिया का, दमाद आई हमन के मूड़े पर समझ ला बैठी। तू दिमाग टेंशन तू जिन, हम ऐसन माइंड लगावत है ना, ऐसन माइंड लगाई, ऐसन उन्हें हम प्रताड़ित करब, वो भागिन जाइए। हाँ, रोज एक आध गिलास बिटिया के दूध पियावत हूँ। उन्हें हम दूध खियावत है, उन्हें नमक रोटी का हम ना देब। पियत बा दूधवा, हम ना ये तो चला देखी ते, कैसे दूधवा पिया, उ चला ते। पी ल बहिनी। हे, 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 माई, छोड़ा, पहले छोड़ा। दूध छोड़ अपनी बिटिया। अरे बहिनी, बच्चा तोहार कहाँ छोड़वावत? नहीं, नहीं, छोड़। बिटिया के पियावत है दूध। नहीं। तोरे बिटिया के ना सूखी रोटी अच्छा लागी, बिटिया के ऊपर सूखी रोटी अच्छा लागी, और हमरे बेटवा अरे तो बिटिया, बिटिया का अपमान करत हो। का अपमान करत है? हमरे बदे दूध अपने लइकन बदे मंगाई थे, ठीक है? ले, रोटी खिया दे। अच्छा, ले। आज पिए तो आज के बाद ना पियाई बात। नहीं, नहीं, इतना महंगा का दूध बा, हम अपने बेटवन बदे मंगाई थे कि तोरे बिटिया बदे मंगाई थे? आज पिए तो आज के बाद ना पियाई। एकदम ना। अपन खियाओ रोटी सूखी सूखी, समझी? राती के रोटी खिया दे, दू ठे औरो बा, ओका तू खा लिए नमक से। ला बहिनी, जवन कुछ देत हईन उहे खाइ ले। बिटिया, तोहार आंटी भले ऐसे नहीं, लेकिन तोहार अंकल बहुत ठीक है, बहुत मानत हैं। खा ले बहिनी, अंकल के तब कमी में देंगे जानू, चाची की बात अपने मन पर जिन लियाओ। उठे, चला आवा चली, खा ले। चला बिटिया, कायदे से पढ़ लिख के बहिनी तू बड़ी होइ जा, तू ही हमार बेटवा बिटिया कुल हो। जल्दी जल्दी काट काट खाए ना बहिनी। इधर आवा बेटवा, हे अब बैठ, रुक जो, रुक जो। कहाँ खेलत हुआ तू? तोहरे बदे बतावा, 2 लीटर दूध मंगाए, आ तू इहर ओहर घूमत है, हाँ? तोहार बड़की माई जवन है ना, भतार त खाए गले बिटिया के पहलवान बनावत है। और हमार इतना चोखा नियर लइका बा, एकदम कबूतर नियर, ई सुखाए चला जात बा। ले भैया दूध पी। पी लेवा कर ना, जब हम ना रहा करी ना, तो गिलासी गिलासी बोर बोर के पी लेवा कर, जानी? मम्मी। हाँ। पेट भर गया। पेट भर गल? पागल होया का नदी गाड़ू? तोहार बाप खुदे हाथी नियर है, तोहू हाथी नियर बन जा। हम ना चाहते कि तू कड्डा के मर जा और तोहार हक हिस्सा तोहार बहिन ले ली। ला पिया, पिया। कुल पी लेवा कर। जब भूख लगा करे ना, तो अपने से लेके पिया लेवा कर। और जब दीदी मांगे करे, कह दे कि खत्म। ठीक बा? कहबा ना खत्म? हाँ, ले पी। अब बड़की माई रे, जब कमरा में जावा करे, दरवाजा बंद कर देवा कर। हाँ, हेले मत देवा कर। पी। पी ले भैया, पी ले। पी ले भैया, पी ले। ले बाबू, पी, पी। आंटी, आंटी मारी जाए। तोरे भूख लाग बा? हाँ। मुँह देखा, तोहार माई अपन भतार खा गई, न तू आइलू पिए दूध। बड़ा केथा लायक हो। जब बिटिया के आले दूध पिए, दूध पिए, भाग जानी तो मारब ना, मर जाबू। ए भैया, ओका जब देखा कर ना, ओकर झोंटवा ऊपर के मार देवा कर, घसर घसर। हाँ। है ना? दांते काट लेवा कर। ले, पी। दांते काट लिए जरूर से, उगाए देवा कर, खून निकल के कौनो बात ना, हम समझ लेब। ठीक बा? पी ले भैया, चला पी ले ले ना। अब बादाम रख ले, काजू रख ले, हेजवा में भर के खाया और दीदी के मत दिहा, मांगी तो मार दिहा, दांते काट लिया हाथे में, उंगली में। चला आवा। A for apple. A for apple. Apple means सेब। Apple means सेब। B for ball. B for ball. Ball means गेंद। Ball means गेंद। C for cat. C for cat. Cat means बिल्ली। Cat means बिल्ली। D for dog. D for dog. Dog means कुत्ता। Dog means कुत्ता। बिट्टी, हाँ। तू बेटा पढ़े में बहुत तेज हऊ, हमें एकदम पूरा पता चलत है। तोहे अच्छे स्कूल में नाम डलवाए दे, इंग्लिश मीडियम में। बिट्टी, इंग्लिश मीडियम में पढ़ के तू का बनबू? डॉक्टर के सेवा करब। डॉक्टर बनबू बिटिया? केकर सेवा करबू? तोहार। हमारे इंजेक्शन फ्री लगाइबू? हमार बिटिया डॉक्टर बने, देश के सेवा करे, हर मरीज के ख्याल करे। चला ठीक बेटा, चल थई तोहरे अंकल से कहि के और तोहार नाम इंग्लिश मीडियम में डलवाए। हमें पूरा विश्वास बा तोहार अंकल अच्छे स्कूल में नाम डलवाइहें। एकर कॉपी खोल ला, पूरा देख देख भरि न्यावा जितना तोहरे आइक बा, ठीक बा? अच्छा अच्छा हमार बच्चा लिखे हन, पेंसिल निकाल के पूर कइल बहिनी, जाई कुछ काम कइ ले, नाहीं तोहार चाची अब हमें डांटे लगी। बेटवा, ले पकड़, बॉडी एकदम बनाओ हमरी के रही, एकदम मोटा ताजा होइ जाओ। और जौन अपने बड़के पापा के तोरे बिटिया हो ना, उ चाहत बा हिस्सा हक लेके, हिस्सा हक लेके रही ना, ओके मार के भगाए दे, एक सेकंड टिक न पावे। हाँ। इतना ताकत बनाए ले अंदर पे ना, हाँ। ओके रहाई जिन दे, बियाह तक कइ दे, फिर अपने घर रहे, नहीं आए पावे। हाँ। ओके मार के झोंटा ऊपर भगाए दे ओके। हाँ। मार बेटवा। हाँ। मार, मार सारे के, मार, मार, बॉडी बन जाए। अब सुन, बड़की मम्मियों को मार के अपने भगाए दे। हाँ। और जौन उ तोर बहिन लागत ना, बड़के पापा लड़की हो, अगर ओकर आदमी है आवे ना, टिका जिन जाए, लाठी लाठी मार भगाए सारे के। बड़ा बाटी, बड़ा बेटवा, बनवा, बड़ा, बड़ा सारे के एकदम, एकदम हमरी ना हो जाए 2 साल जात जात। बना, थकाई आई का? चल एक गिलास दूध मार, ओकरे बाद फिर मारी जिम। का हो? का करत है हमार भैया? हैं? बॉडी बनावत है? बॉडी बनावत बाटे, जवन हो सुपुनखा के मार गिराए। अरे उहे हम चाहत है कि ऐसे नहीं बॉडी बना लेना कि ओका एक बेरी पटके तुरंत जान निकल जाओ और ओकर जौन ओकर हक हिस्सा है एके होई जाए। हाँ, मार, ना भैया। मार। अरे ऐसे बॉडी बनवाई करी लइका के अपने बादाम, किशमिश। अब कुल जवन अखरोट फखरोट जवन चाहे कुल लिया खियाई। मार। भैया, मार। मार। तो रोज 10 ठे खींचा कर। हाँ। जैसे तू खा लो ना दिगाड़ू, अहो के खियावा करा। हाँ, 10 अंडा रोज खियाई तोके। बॉडी तो एकदम बनवाई देब। तो जैसे बना है वैसे बेटवा के बनावा, आ ना बनइबा तो कहा, तो तोहका हम खमच के तोहका दुबरवा दी, एका मोटवा दी। नहीं, नहीं, बेटवा, मजे रिजाइन हो, चल एके छोड़, धार नीचे चल, पाउडर मारता, प्रोटीन। हाँ, चल। हाँ। अरे जौन ले आ जाते पियावे वाले पाउडरवा ना, तनकी कम्माई दी है, इतना मत दे दिया कि छेर पोक के इहे मर जा, मारे के ओका सूझल हा, दिमाग में बैठल बा तो मर जाई, इहे तो भल हिस्सा मिल जाई। कम्मा पियाया, देखा, एक चम्मच बस, बहुत पावरफुल बा पाउडर। बेटवा, ले, ले बेटवा, ले, ले मार सारे के, 4000 के पाउडर मरवाई तोके, तोर देह जवान है एकदम पहलवाने जैसे बने एकदम। ले बेटवा, पी हाली हाली, पी। ओकरे बाद अब्बा ले चलब सारे 10 ठे अंडा खियाई। पी तब, तोके अमेरिका भेजब पढ़ाई बिना। पी, पियत रहो, रुक जिन। हाँ, पी। ए छोटकू। का रे? हमरे बिटिया के नमवा डलाइ देता इंग्लिश मीडियम में। इंग्लिश मीडियम में? हाँ। अरे तोर बिटिया प्राइमरी में पढ़े लाइन, आप तो इंग्लिश मीडियम बात करत हई। काहे छोटकू ऐसे कहत है? हमार बिट्टी पढ़े में बहुत तेज तर्रार तोर बिटिया कतौन पढ़े, एके पढ़ावे लायक नाहीं बाटे। चुम्मार घरे कह दे, पोछा करे, झाड़ू करे, चुम्मार के खाना पीना बनावे, सबके लिए दे, वहाँ से कुल काम चालू कर दे। पढ़े लिखे लायक नाम न पढ़े लिखे। छोटकू ऐसे कहत है, हमार बच्चा कितना छोट बा। हमार लड़किया अमेरिका जाए, पढ़े लिखे, कुछ चले आगे चल, हमार भविष्य बने। ई कौन भविष्य बने हमार? छोटकू, हमार बिटिया पढ़े में तेज तर्रार, काहे ऐसे कहत है? तेज तर्रार ना गदही, अगर कुछ है तो न पढ़े वाले ना। बेटवा, पी तोके हम बस 1 साल बाद अमेरिका भेजब तोके। छोटकू, पहले तू ऐसे नाहीं बोलत रहा, तो कहत रहा भैया ना आए ना, हम भैया आए। अपने कमाई हम तोहे लोग खियाए पियाई, तोहे मोटवाए के हाथी बनाई, बनाई पढ़ाई लिखाई, नहीं तो शादी बियाह हम करब, अपन जीवन हम अपने पैर पर लाठी मारब। नाहीं छोटकू, हमरे बच्ची के नाम डलवाए दे, सारा काम हम कर लेबे। और तरीका दंड बैठक चाप देता दू तीन ठो। बेटवा दंड बैठक चाप, सुबह दिन हो, बैठ उठ। छोटकू, हमार बच्ची सुनत नाहीं है। ए, वाला मार, हाथे वाला, नहीं, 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 सारे। छोटकू, हमार बच्ची सुनत नाहीं है। एकदम। का नान भरक लड़के का, का बोलत हऊ? नमवा हाथ जोड़त है, तार गोड़ धरत है, कहीं इंग्लिश मीडियम पढ़ाई दे, डॉक्टर बने चाहे। डंडा उंडा आपका तो है? डंडा का होई, कुकुर बिलार नाहीं है। अच्छा बा, ये कुकुर हम भाग देत है। डर। चल निकल यहाँ से। चल। हमार बिना। चल, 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 बेटी, चल निकल। आए ना इंग्लिश मीडियम जाए। प्राइमरी में पढ़ाई लाए, बटबन कर इंग्लिश मीडियम पढ़े। बेटवा, पाउडर जवन हो बराबर मारत रहा तू। तोहरा हम अमेरिका भेज के रहब। तो पहलवाने जैसे बॉडी बनाई देता है। चला। बिटिया। का मम्मी? तोहार बेटा हर खुशी हम पूर करब, ठीक बा? तोहार महतारी होई, बाप है, ठीक? तू का बने चाहता पढ़ लिख के? डॉक्टर। अब बिटिया चाहे जैसे मेहनत मजूरी कइ के तोहे पढ़ाई, तू टेंशन मत लो, ठीक? अंकल बात में रच के मत ध्यान दिए बेटा, अच्छे से इंग्लिश मीडियम तोहार हम नाम लेके आए। चला तू किताब खोल के पढ़ा। और 7 बजे गाड़ी आ जाई लड़कन वाला, और जल्दी से बना दी लड़का के अपने गोभी का पराठा, टिफिन में ले जाए, खूब अच्छे से खाई हमार भैया चटनी में बोर बोर के। और का, चुटकारा बनाई। हे छोटका। का हा? कहाँ छोटका इतना गुस्सा बोलत हो? तोहार जब देखा तब बुलका ढीला चली ले जू, ए, रोवत रोवत। जैसे लगेला जैसे हमनों के खाए के लगल हो का, हम लोग मर जाए। नाहीं छोटका, ऐसन कुछ ना हो। टिफिन ये बनवत हो अपने बच्ची के बच्ची बढ़ाई बनाई दू हमरे बिट्टू बिने। हमने देख, हम अपने बेटवा बदे बनाई, तोहरे बिटिया बदे बनाई, हमरे बेटवा बदे बनत बा, अब हमरे बेटवा घर बा, ना ज्यादा बा। अच्छा हट जा, हम बनाई लेत है। अपने बिट्टी के। अच्छा, मतलब तुहे का असर ना पड़ता, तुहे के कहला से कीचड़ में पैर रखे खातिर? तब थोड़ बढ़ाई नहीं बनाई दू, ना बनाई देत हो तो। हम ना बनाए के दे और ना बनावे दे, समझू? हमरे घरे में से निकल जा। कैसे हाथ लगाई है, कैसे हाथ लगाओ थी कोनो सर सामान के? अरे बहिनी, हमरे मनसेधुए के बनाई बनाई संपत्ति है, काहे भगावत हो? हाँ, तो जब मनसेधुआ तोर बनाए रहा, तब बनाए रहा। जब तोर मनसेधुआ बनाए रहा, तो तूहू रहत रही, तूहू लीलत रही, खात रही। ऐसे ना, अब मनसेधुआ ना बा, तोर ना बा। हमरे घर से निकल। हमरे मनसेधु बनाई बनाई संपत्ति है, ताकि हम बनाई अपने। चाटा, चट्टू कहना ना। छुए तो एक सामान हमर मत छू। अब तोके के कहलस किचन में आवे के? अपवित्र कर देती। अरे हमार बच्चा भूखान बनाई में। बच्चा तो जाते कर भीख मांग के कटोरा लेला, मांगत भर दे दा, दे दा, दे दा, खुदे मिली। नहीं, छोटका हम बनाई। पागल है का? हमार तोके के कहलस घर में मिले? हमार बहिनी काम खाए के लेके जाए। तोहर बहिनी जहर खा के मर जाती, कहाँ ना हमरो, मतलब, मन का होई जा, चली जा, हट जा। बहुत कसम से अपने बच्चे पैदा के। आप के ना कर सकती। आई मत, घर में दिखाई मत, आ जा, अभी तो घरों कह देती। आज के बाद अपन चूल्हा वही बार के, बाहरे बना के खिया, हमारे घर में मत आ। सवेरे सवेरे के मुंह देख ले ना, हमार बिना ना होगा। लेकिन ऐसे ही विधवा हो, देखे के बाद एकर मुंह सुबह में दिमाग खराब हो जाला, हमार श्रृंगार करे ना मन कर दे। हटा, पराठा बनाना है, उपद्रव कर दे। चल के अपने बेटवा के खाल फ्रूट दे देते, दूध पिया देते, भेज देती, बाद में बनाई। आ भैया, इधर आ। तोका हम टिफिन त नाई बना पाए, और माई गई ने रोड़ा डाल दी ने हमरे बिटिया के बनाई दिया, उनका बिटिया बदे नाई बनाए, और न तोहरे बदे बनाए। बाकी एमे ना काजू रखे, बादाम रखी है, जाना, और फल फ्रूट रखी है, सेब, केला, अनार, छील छील खाई लिहा, ठीक है? ला, थमा, बड़ खड़ा कर, टांग ला, टांग बेगवा निक्के भैया, तोका इतना खिया पिया के पहलवान बनावत है, नदी गाड़ू तोहर देही लगता है ना, पता नहीं, एहर खात है, एहर हग देत है यार। ए बेटा, जा, डैडी वो गाड़ी लेके खड़ा है, छोड़ दिया। एन माई के वजह से आज गड़ियो वाला चला गल है। जो तो, जो आज निपटारा कर ही लेबा, आज उनके घर में हम रहे ना देबा। इतना उपद्रव करे हैं, जब हम अपने बेटवा बदे कुछ बनावे खियावे चली ले, तब पहुंच जाई है, ई बना दा, ऊ बना दा, हमरे बिटिया बदे। आज इन माई के निकाल के रख घरे में, पूरा बराबर हिसाब लेब आज। इधर आ, चल निकल। निकल, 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 निकल। रोज रोज तू आके हमरे बेटवा खातिर ई करत हो, करत हो। निकल भी ना, निकल भी ना, मर भी ना, जा, भाग। हमारे मनसेधू बनी बनाई संपत हमें काहे भगावा? हाँ, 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 इनकर मनसेधू बनाए बा संपत। बाप रे बाप, जब देखा तब फैली में। अरे, हथवा गिरत है, गोड़वा गिरत है, माऊ के घर में रहा, जब कोने पारे रहा का? ना, हमारे घर में जगह ना बा। वैसे हमार बिटिया बेटा बड़ा होत है ना, एक एक रूम ली है, वैसे तोरे बदे जगह ना बा। अगर तोके रहे के तो जो दुआरे मड़ई डाल के रह। चल भाग, चल। चल, चल। आज तो निपटारा, अगर ना जाबे तो दवा तक के मर जा। वो अपन बिटिया लेके जा। नहीं, चल तू, चल। मुआ के तोड़ के दाब के हम। चल, भाग। अरे भगवान, हमें छोड़ के तू कहाँ चला गया? भगवान, भगवान तो और भाग। नहीं बनी बनाई मंजिल। निहार मत, निहार मत, तोर मनसेधू बनाए का, हमार मनसेधू ना बनाए बा। चल भाग। रहा तोर मनसेधू, तोर मनसेधू का रहा, अब तोर मनसेधू ना बा। चल भाग, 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 भाग। आई मत, नजर मत आई, हमारे नजर मत देखी। ए बहनी, ए बहनी, कैसन रोवत हो? अरे बहनी, का तोसे बताए, कहाँ जा, कैसे बिताए, भगवान जाने। मार के भगा दिए ना मैं सबके। के मार के भगा दिए? वे मार देवरानी, देवरा कहा था ना, मेरे घर में जिन रहा, भाग जा। बतावा, मेरे मनसेधू बनी बनाई संपत, एक नान घर लड़के ले कहाँ जाए? ए बहनी, चला हमरे घरे रहा तू। कई दिन बहनी तोहरे घरे रहबे? कहाँ इतनी रतिया के लेके जाबू लड़का के लेके? चला हमरे किहाँ रहा, यहीं बनावा खा रहा। चला बहनी ठीक है, सहारा के तू है।